बप्पा, या बप्पा, बप्पा, अरे उठो, सुबेर होइ गए। एतना जून चढ़ गए, अबहीं तोहार नींद नाई पूरा भा है। बप्पा हो, या बप्पा, हे बोलत नाई है ससुर, नहीं ते लागत है कुंभकर्ण बना है। लाओ तनी कनवा में चिल्लाई तो। या बप्पा, बप्पा, हे लागत है बप्पा हमरे टपकि गए का, हम्मे वैसे ही जान परत है। या मोटकी, मोटकी रे, बप्पा हमरे टपकि गए। लागत है भगवान के प्यारे होइ गए, अब नाई बोलिहैं। अरे काउ झूठ बोलत हो बनवारी, तनिको नाई हमरे नीक लागत है। सुबेरे सुबेरे तू मजाक करे बैठ गया हो। तोका हरदम मजाक लागत है रे, हाँ? मोटकी भैंसिया चकियावा, हथिया, हाथी घत पली हिस, मने बप्पा हमरे चल बसे, ओकरे बाद में हम चिल्लाइत हन, और कहत ही मजाक करत हौ, नहीं वहाँ से निकर के आए घरा महकी। वहरिन हो तो, वहरिन हो तो, वहरिन हो तो नहीं हम देखी तो। अभी मने ससुइया चलत होई, और खाए पी के सूते हैं रतिया में हजुनिया टपक गई। जब मियाँ के तू बात करत हो, वहरिन हो। बप्पा हो, या बप्पा, बप्पा। हे बनवारी, सही तोहार बप्पा मर गए हो। आ चुपान डहरे दहिजरी पुतवा कलुआ, का ते एतना अलनुअर मचाए दिहे? कम से कम खाए ले, पेटवा में तीहा होइ जाए, तब ओकरे बाद में नटैया फारि के रुआओ। अबे तो सुखे और निरहू जान पइहें, तो उन्हें कहिहें, "हे, मर गए बप्पा, तो हमरो हिस्सा है।" और चलो पहले खाए पी लियो, अंगूठवा लगवाए के, और खेतवा अपने नमवा से करवाए लियो, ओकरे बाद में तब रुआवा जाई। हे मम्मी, तू ऐसन डांटत हियो, बाबा मर गए तब रुआई ना? अरे नाही हमार बच्चा, पहले कब्जा ले आओ, जौन कब्जा निकलवाए के लेके आया हो, ओकरे बाद में स्याही ले आओ और सहिया से अंगूठवा में बोरी के और कब्जा पे लगवाई लियो, ओकरे बाद में चलो बनाए हन खाई लिया जाए, तब रुआवा जाई। नाही तो जानत है टोला मोहल्ला में सब हल्ला होइ जात है, ओकरे बाद में दुइ ठो भाई पटीदार हैं, तो भाई पटीदार के केतना हिस्सा होत है। हाँ मम्मी, ई तो तू सहिए कहत हो। चलो, चलो मम्मी, हमरे खा लिया जाए, तब रोवा जाए अब। देखत हो भैया, केतनी ललचही मेहरारू होत ही। मर्दे तो झूठ होइ जात हैं, लेकिन मेहरारू एतना लालच फैलाइ दियत ही कि ओकर कौनो सवाले जवाब नाई मिलत है। ए कलुआ, कलुआ रे, खाए भए? अगर खाए भए होस तो चल रोवा जाए रे। अरे मम्मी, खाए थन, खाए लिए दे, तब चल के रोई तहन, पेटवा भर जाए। हाँ, चलो मम्मी, अब खाए भएन। अरे हमार बाबा रे, आहा, अरे हमार बाबा रे, आहा। अरे पपिया ए बुढ़ऊ रे, आहा, अरे पपला ए बुढ़ऊ रे, आहा। अरे हमार बाबा रे, आहा, अरे हमार बाबा रे, आहा, अरे हमार बाबा रे, आहा। अरे जीजी, ये अचानक कैसे होइ गए हो? हाँ? रतिया गए रहे, अभी बैठा रहे हो, यह दुनिया खटियावा पर परा है, उठबे नाई किहिन। अरे हमार बहिनी ललका दखिनाही, अब हम तोहरे पचन से काउ कही? बनायन दाल भात तरकारी बनाए रहेन, ओकरे बाद में कहन खाई लियो, तो दुई थरिया खाइन ही, खाई के सूते हैं, दुई लोटा पानी पीन ही, सूते हुए सूतल सूतल रहि गए। ललका दखिनाही, बताओ अब मने हमरे द्वारवा मोहरवा किया बैठी उठी? अरे हमार बाबा रे, अरे हमार बाबा रे। या जीजी, का करबो? होनहारी का किया टार सकत है, हैं? जे यह दुनिया में आवा है, ओका एक न एक दिन जाही के परी, चाहे आज जाओ, चाहे काल्ह जाओ, जहिया बलावा होइ जाई, वही दिन तो जाए के परी ना, केहू नाही नाई कह पाई, वो अपने बस के है। ना रो जीजी, ना रो, सबर करो जीजी, का करबो, तोहरे ही ऊपरा खाली बीतत है, सबके ऊपरा वैसे ही परत है जीजी, ना रोवो। चुपाई जाओ कल्लू बाबू, चुपाई जाओ, का करबो, फिर कबो तोहार हुइहैं तो कबो भेंट मुलाकात होई, ना रोवो। या जीजी, लाओ नहवाए धोवाए दिया जाए। अरे ललका जीजी, जीजी तो अपने दुखई मा बाउर ही, वह का नहवाए धोवाए पइहैं दादा। लाओ हम ही दुनो जन नहुआए धोआए दिया जाए, का किहा जाई और। हाँ दखिनाही जीजी, हाँ, तू तो सहिए कहत ही, नाहीं है, लाओ हमरे ही दुनो जन नहुआए धोआए दिया जाए। अरे हमार बाबा रे, अरे हमार बाबा रे। चुपाई जा कल्लू बाबू, चुपाई जा, ना रोओ एतना, मूड़ पिराई, ना खाया हो ना पिया हो, अन्हियरहा से फेंकरत हो, मने तबियत खराब होइ जाए कि नाहीं, वही तो गइबे किहिन, लेकिन अपना जनवा जोखिम ना छोड़ो कल्लू बाबू। या बड़े जन, बड़े जन, बलाओ अपन नात बात, ओकरे बाद ना कह दियो आवे, कम से कम जात के बेरिया मुँह तो देख लिए, उनके बिटिया नाहीं आई ही, तो कम से कम बिटिया के बलाए लियो, दम तक बलाए लियो, मुँह देख लीहैं, तो इतना तो रही कि हमार बप्पा ऐसे रहे। लगाइत हन ललका दखिनाही फोनवा, तो फोनवा स्विच ऑफ बतावत है। का करी, का करी हम? कौने वरियन जाई? मोटरसाइकिलियो खराब है यही बिचवा मा।